आज मोरी ननदी बिकाऊ कोई ले लो। हाँ, आज मोरी ननदी बिकाऊ कोई ले लो। 100 की ले लो, 50 की ले लो, मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो। मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो, मैं तो गई ऊब। हाँ, मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो, मैं तो गई ऊब। हाँ, मैं तो गई ऊब, कोई फ्री में ले लो, मैं तो गई ऊब। यही घर बगलिया लाओ धई देई कंडिया, केउ देखबो न करी, आड़ रही ही पेड़वा के पिछावा, नाहीं तो ई केउ झूर देखी कंडिया तो उठाई ले जाई तपहिक ताई। ला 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 ला। बड़की जिज्जी, हे बड़की जिज्जी। का हो दखिनहा बहिनी? हे बड़की जिज्जी, चटकीला के खेतवा मा बहुत नीक नीक चना के साग भय बाटे और सरसों के। हक, जाओ जिज्जी, तोहरे विश्वास है नाहीं बा। राम दे कहत है कि बहुत नीक नीक साग गच्छान है। अब हे बड़की जिज्जी, वही बेथुइयो बा, बहुत मजेदार। फुरे दखिनाही बेथुइयो तैयार होइ गए। ओ देखो, पूरे गउँवा के मेहररुए लाए लाए खोट खोट खात ही रोज। और जिज्जी का वही पता है नाई। अरे, हम तो कही बहिनी कि भाई गोहुए नीन नीन है, कहाँ से बेथुआ जाम जाई। जिज्जी, तू गोहुआ खेतवा में परेशान है, अरे सरसैया खेतवा में मारे बेथुआ छिछिया लेदर भय बाटे। पालकी, चनक साग, सरसों। अरे दखिनाही, बहुत नीक खबर जनायु। काउ बताई दखिनाही, कई दिन से हमार सगवे खाए के मन कहत रहा। राम दे कहत है। अरे जिज्जी, तो आओ चली खोट लावा जाए। सही कहत है, जाई टोकरिया ले आई, तब चली खोट लावा जाए। अरे टोकरी ओकरी रहाई दो जिज्जी, करिया करिया ई एक ठो पन्नी ले लियो, तौने ई जो केउ आई जाई तो बहाना मार दिया जाई कि हमरे सभे बेथुआ थुआ कुछु नाई खोटे है, हमरे सब दूसर कुछु लिहा है। कहूँ पन्निया खोल के देखे लागे तब। अरे जिज्जी, जब देखे लागी तब देखा जाई, पहलवे से डरानी हूँ। यतनी मोट शरीर लइके तू एतना डरात हू जिज्जी, ई शोभा नाई दियत। जौने मारा तो हमरे सब तुहें बलाग लइके जाइत है कि जहाँ रहिए जिज्जी संभार लेहैं कुल, तो तू डराती हू। क्या का रे दखिनाही, हम केहू से नाई डराइत है, जेका बात करे के होते आवे हमसे करे। हाँ। अच्छा जिज्जी, चलो चलो, हम जिज्जी धरे है ई दुई ठू झिल्ली, एक ठू तुहका दे दियब, एक ठू अपना ले लियब। अरे बहिनी, टोकरिया रहत है तो ज्यादा सगिरियात है, पन्नी रहत है, एक हाथे पकड़े रहा, एक हाथे खोटा, धरा, घुरियसा। चलो टोकरिया ले लिया जाए, जौन होई तौन देखा जाई। ठीक बा जिज्जी, फिर चलो ले लिया जाए। चलो बहिनी दीदी लोग, आए जात जाओ, चला जाए साग खोटे सरसों बेथुआ के। खाए खाए सेहत बनाए लियत जाओ। आजकल साग जान लियो राम बाण है, राम बाण। अरे बहिनी, राम बाण नाई, साग खाए इतना फायदा होत है कि मनई जानत ना होई। अच्छा चलो जिज्जी, वही खेते में अब्बे बतायू। हाँ दखिनाही, चलो हाली हाली खोट लावा जाए ना, अब्बे और केउ मिली जाई तो ठिकाबो ना करी। अरे जिज्जी, ना मिली सगवा ना, तो चला जाई प्रधान के खेतवा मा, उनके बड़ी दूर तक सरसों बोआए है। अब वहू में सुनत है बेथुआ तैयार बा। अरे बहिनी, अब जान लो कि बेथुआ सबके खेते में तैयार होइ जाई, लपर झपर जेही खेते में है खोट लावा जाए। अब और का जिज्जी, उर्दे का एक पसर दाल छोड़ दिए और केराई दाल छोड़े, थोड़े का छोड़ दिए, अगर ना हुआ तो नवई छोड़े। और बढ़िया चाहे बेथुआ चाहे पालाकी छोड़ दिए और घोंइट के बढ़िया मस्त बनावे और चार जून खाए। ए दखिनहा बहिनी, यही के मारा हम कलिया बजारे गयन है पैदर, गयन बहिनी 45 रुपया के हींग खरीद के लाए है। इतना बढ़िया महकत है कि काव बताई बहिनी। चनक साग बनाओ तो डार दियो, सकपैता बनाओ तो डार दियो। तब और का जिज्जी, बढ़िया सकपैता के दाल बनाए लिया और ताजा ताजा भात और सटासट मार लिया। और का बहिनी, ना मुँह डोलावे के, ना दाँत डोलावे के। अच्छा हे जिज्जी, हिंगिया हम नाई लायक पाए है, तिनची हमहू दे दिहू, जब ले आई तब ले लिहू। अरे बहिनी, तू रहे दिया हमका लौटावे का, आ जाए हम दे देबे। अरे काहे जिज्जी, अड़ोसे पड़ोसे में लियन दियन करे तो का ना है, ले लिए के चाही। अरे भागो बहिनी, हींग न जानी के लियन दियन करत है। चलो अब्बे हम तुहका दे देबे, ले जायु बनायु खायु। हाँ। हे दखिनाही, बहु नीक सगवा गलफान बाय। खोट ले हाली हाली, खोट ले। अरे जिज्जी, हम तो हाली हाली खोटते है, तुहू खोट लियो। ए बड़की जिज्जी हो, देखो ललकव आए हैं। कहाँ रे दखिनाही? वाह जिज्जी, वका बैठी हैं पछावा। हो देखो, हम कहत रहन कि चलो हाली हाली खोंट लावा जाए, नइके खोंट लइ जाई, अकेल्लै आही ललकी खोंटे, बलइबो न किहिस। ए बड़की जिज्जी, जनतिउ नाई, असाई ललका अपने लोग से ज्यादा मतलब नाई रखती, चटकीला से मिठान ही। हाँ, अच्छा। हाँ बड़की जिज्जी, असाई ती बजारी जात ही तो चटकीला के बलाइ के लइ जात ही, अपने लोग के साथे कहियो जात ही? नाही बहिनी, होइ गए होई पन्द्रहियन, हमरे साथे कहियो बजारी नाई गई। हाँ, तो नई नई सहेली पाइ गए हैं तो का करे, हमरे लोग का हेरिहैं। असइती चटकीला खूब मिठान ही। दोनों जनी में खूब एकदम दांते काटी रोटी चलत बा जिज्जी। यह जान लो कि वह उनके थरिया महकी खाइ लिए, मैं उनके थरिया महकी, इतनी पक्की दोस्ती होइ गए है। अरे मैया हो, अब का जिज्जी, अबही तू का जानिउ, बहुत गुन के हैं ई ललका जिज्जी। अरे बहिनी, तब तो चटकीलिया के बारे में कुछ बतुआहु लायक नाई बा ललकी से। और का जिज्जी, यहर तू बतुआबो, वहर फट्टे जाए के बतइहैं ललका जिज्जी चटकीला से। हाँ बहिनी, अब तो हम ना बतलाबे कुछ, जो बतलाबो करब तो कुछ कहब नाई चटकीला का। नाई बहिनी, के झोंटा नोचहुअल करे जाई। एक हिसाबे ठीक हो बा जिज्जी, झगड़ालू झगड़ालू एक तरफ होइ गई और सिधाकू सिधाकू एक तरफ होइ गई। हाँ दखिनाही सही कहे। अरे बड़की जिज्जी, और दखिनहा कब आइ गई साग खोटे? यन्हई नाई पता है कि चटकीला खियत हुए। हाँ, चटकीला हमसे कहि के गए रही कि दखिनाही तू खोंट लियो, और केहू खोंटे न दिहु। हम वहरी मुँह कइ के खोंटत है, यनहू सब आइ के घुसरि गई। अरे बहिनी, हम कैसे मिनहै करी कि ए बड़की जिज्जी सगवा ना खोंटो, अब्बे मिनहै करब तो बड़की जिज्जी और दखिनाही दोनों जनी बुरा मानि जइहैं। ये सोचिहैं कि अपना खोंटत ही, हमरे लोग का भगावत ही। कैसे इनके सबका भगाई? अरे हो, देखो का जनी कब ये सब आई कि एक एक टोकरी खोंटियो भई। अरे बहिनी, अगर कहूँ चटकीला देख लिहिन तो यह कहिहैं कि तुमसे कहे रहन हमार सरसैया रखावा किहू, तो तू रखायु नाई, कुल खोटाए दिहू। एक काम करी, अपना तो भगाए ना पाई हम बड़की जिज्जी उज्जी का, तो चली जाई चटकीला के बलाए लाई। कह दिया अब हमार नाव ना लिहू और आपन जाए के उनके सब जनी का भगावा। हाँ, इसे सही रही। अरे हे जिज्जी, एक आध ठो गौनई उनई गौतू तबो मन मनसावन हुअत। गौनई गाई? और का जिज्जी, इतना बढ़िया हरियाली बा चारों ओर, यहाँ कितना बढ़िया लागत बा, एक आध ठो गौतू नाई। लिहे गोल टोपी गजब करैं अपना, लिहे गोल टोपी। पनिया भरन गए संग गए बलमा। पनिया भरन गयो संग गए बलमा। टूटि गई रसरी लटक गए बलमा। टूटि गई रसरी लटक गए बलमा। लिहे गोल टोपी गजब करैं बलमा। रोटिया बेलन गयो संग गए बलमा। रोटिया बेलन गयो संग गए बलमा। फूट गई रोटी घुसर गए बलमा। फूट गई रोटी घुसर गए बलमा। लेहे गोल टोपी गजब करे बलमा। वाह देखो चटकीला जिज्जी, एक एक टोकरी दोनों जनी साग खोट के बैठी हैं। जब बताई थे इनके हम मोटका आई हमरे खेते में साग खोटे, इनके खेते में एक पेड़ धनिया का उखाड़ लिहा रहन, एको करम नाई बाकी लगाए रही। हमरे खेते में केसे पूछ के आई बाटे साग खोटे। लिहे मोट देहिया गजब किहू मोटे का, लिहे भैंस देहिया गजब किहू मोटे का। अरे दखिनाही, चटकिलिया आई गए का? हाँ बड़की जिज्जी, तोहरे पछवे खड़ी हई। अरे मरी रे मैया, अब तो हम मरन, अब का होई रे दखिनाही? अरे चुप रह तू जिज्जी, हमार तो वैसे सिट्टी पिट्टी गुम होइ गया बाटे, और तू कहत हू का होई। कौनो दिमाग लगावा बड़की जिज्जी, ना आज गयन दोनों जनी काम से। बहिनी यही बगलिया आए खड़ी होइ गए बा, कवन उपाय लगइबे करी। सगवे कैसे चोरुआई, ई तो सरिहने दियख लिहिस। अरे बड़की जिज्जी, लागत बा यार दोनों जनी के बेद नकचान बा, बिना दुई चार घमक्का और 10 गारी पाए छुट्टी नाई है। अरे दखिनाही, ते तो औकात से ज्यादा डरात है रे। अरे बड़की जिज्जी, उहे वाली हाल बा कि दूध के जरी बिलारी मठो फूंक के पियत ही। दाई परी है चटकीला के चक्कर में, हाँ, बाज के रहन झोटा नोचहुअल भय रही। ऊ पटकान चटकीला हम्मे पटके रही, ऊ पटकान चटकीला हम्मे पटके रही कि अबहिन ले याद बा जिज्जी। एक दाई रिस्क उठाए लिहा रहन जिज्जी, अब कान पकड़त है, दोबारा रिस्क नाई लेब। ए बड़की जिज्जी, हम तो कहत हई चलो सगवा उगवा छोड़ के भाग चला जाए। ऐ चुप मर तू दखिनहा बहिनी, केस कहत हई कि सगवा छोड़ के भाग चलो, इतना मेहनत से खोटत हई जून भरे से, और सगवा छोड़ के भाग चली। आवे दियो, काव कइ देहैं चटकिलियो। अरे बहिनी, बोलत तो हई, लेकिन अंदरवा अंदरवा हमरे बड़ी डर लागत बा। मानत हई हमरे सब डराई तो डराई मिर्चा से बाटी, और तू का डरात बाटी उतनी हट्टी कट्टी शरीर लइके? अरे डरात नाई ही, तिनची तिनची तिनका भर भय लागत है। का चटकिलियो हमसे जीत जइहें, उठाए के फेंकब, जइहें तलवा में परिहें। काव कहू जिज्जी, काव कहू? एक तो चोरी, ऊपर से सीना जोरी। कवन चोरी हो, कवन चोरी? तू नाई केहू खेत में सरसों बेथुआ खोटे जाती हो? नाई, हम नाई जाइत, हम अपने में खोटी थे। अरे चलो, बहुत आए बाटू अपने खेत में खोटे वाली। सीजन आए बाटे, अड़ोसे पड़ोसे में केहू खेत में ना बची जेकरे खेत में तू ना जाबो खोटे। ए बड़की जिज्जी, एक तो हमरे खेते में है साग खोटत ही, ऊपर से हमें उल्टा सीधा बोलत ही। ए चटकीला, जे जस रही ते तस कहा जाई, जानियो। एक ठो तोहरन खेते में नाई केहू बेथुआ साग खोटे आए बाटे सरसों के, सबै सबके खेते में जात है। ए बड़की जिज्जी, चटकीला तो अपने घरा रही, कैसे जान गई कि हमरे सब बेथुआ खोटित है? अरे दखिनाही, उहे वाली हाल बा, घर के भेदी लंका ढाहै। जब अपने लोग करे में फूट होइ गया बा, तो दूसर के फायदा उठौबे करी। काव पिछवा लुकान बाटी, मुँह बाए। जानत हई कि देखते नाहीं बड़की जिज्जी वन है। अरे हे ललका, हम तुहका देखतो हई और कुल समझतो हई। बताओ भला, आज चटकीला इतना मिठाई गई कि गई है हमरे सबके चुगली के आई। जाओ ललका जिज्जी, ये नाई जानत रहन तुहका। अच्छा हे ललका जिज्जी, अब जौन खोटे हो तौन खोटे हो, कल्ले हमरे खेते वहां से निकल जाओ। ए चटकिलियो, एक टोकरी खोटे है, अबही पूरा फुल भरो नाई है। एक टोकरी और खोटब तब जाब, जौन तुहें उखारे क होई उखार लिहू। अरे जिज्जी, अबही सग पैतवा भरे के नाई भय तो सगवा क ताई का होई जाई। जबले दुई टोकरी खोट नाई लिया जाई जिज्जी, तबले हियां से हीला नाई जाई। देखी थे केकर हिम्मत है भगावे का। ए चटकिलियो भगाओ, देखी थे तोहरे कितनी औकात बा कि तू भगावत हू। आज जो तू हमरे दोनों मिली का खेते मा से निकार दिहू, तो पूरे यह क्षेत्र महियन तू केहू खेते महियन गोड़ न धरे पइबो, एका जाने लिहू।